जिसका मुझे था इंतजार, मिलने को दिल ये था बेकरार। वो घड़ी आ गई, आ गई, तुम में तो हम तो मर मिट जाएंगे, तुझ पे हम तो जवां हो जाएंगे। जिसका मुझे था इंतजार, मिलने को दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई, हमको तो उस पार जाना है, अपने मलकिन को घुमाना है। वो घड़ी आ गई, आ गई। का हो बुढ़ऊ, तुहे पूरे घर में हेरत ही, तू यहाँ नजर आवत है, एकांत में बैठ के गाना गावत है, का बात है, बहुत खुश है या? ए बूढ़ा, आइ के हमरे लगा बैठा, एक ठी बात बताई, एक ठी तुम्हें सरप्राइज दी, सरप्राइज। ऐसा ना सेंट वेंट हम नाई लगाई था, हमें सेंट वेंट नाई चाहिए। अरे बूढ़ा, तू रह जाबू गवारे, सेंट नाई, सरप्राइज माने, सरप्राइज माने उपहार होत है। आओ तुम्हें उपहार दी हम। बताओ बुढ़ऊ, का सरप्राइज बा हमरे लिए, बताओ। हे बूढ़ा, देखो ना, पासपोर्ट लेके आई, पासपोर्ट। हमरे लोग चला जा हनीमून पे। हमरे लोग आज तक हनीमून नहीं मनाए ना, तो हनीमून मनावे जा बाहरे ही हमरे लोग। नैनीताल जाबे, गर्मी बहुत ज्यादा है, चलो हनीमून। हाँ, लड़के बच्चे अपने दोनों बेटों के शादी ब्याह होइ गई, अब चलो नैनीताल, वहाँ एसी क हवा खावा जाए। अब यहाँ का टेंशन छोड़ दो, अब चलो, बहुत जिम्मेदारी लेके चलू बूढ़ा, तुम्हें घुमाई दी अब। जा बुढ़ऊ, बुढ़ौती में तुम्हें हनीमून सूझा बा। हनीमून का होत है? हाँ, ई हनीमून लड़कन के अच्छा लागत है। कबो कबो हमहू पिक्चर उच्चर में सुनित है, शादी ब्याह के बाटे हनीमून जाथिन। तब बेटवा पतोहे के हनीमून भेजबो कि हमरे लोग है नैनीताल? नैनीताल पासपोर्ट जाओ, बेटवा पतोहे के दे दियो। बेटवा पतोहे हमरे लोग का भला भाई, ई बुढ़ौती में हम लोग हनीमून मनावे जावे? हाँ? ई कौनो शोभा नाई देती बेटवा पतोह के, अच्छा तो चले हनीमून मनावे। जा बुढ़ऊ, ऐसन बात कहते हो। ऐसे ना बूढ़ा ना, ई कुल हम नाई जानी, हनीमून चलबे जरूर है हमार। आज तक तू हमार परवाह किहे हो? वहीं अपने लड़कन में, बाल बच्चन में, जब कही चलो दिल्ली, तब कहो कि नाई, लड़के छोट हैं, अब लड़के बड़ा होइ गए हैं, तो अब तो घूमे जा सकी थे ना। हमार मन नहीं होता हनीमून मनावे गई। हम ऐसे खाली सफेद बार ऐसे बुढ़ौती आई गई, लेकिन तू हमरे साथे घूमे नहीं गऊ। अब सोई नहीं, जात तो जाबे चाहे जौन होइ जाए। अरे का होइ गए बाऊ, काहे अम्मा के ऊपर गुस्सात है, कौन बात होइ गए? अरे नाई जनतो बाऊ, तोरे अम्मा से कहती चलो तुम्हें नैनीताल घुमाई लाई। अब पासपोर्ट हम निकलवाई लिहे ही और कहती चलो हनीमून पे, और मानत नाई, कहती हम जाबे नाई। जा ये मर्दवा, मने बताओ ना, काट ले बा, बुढ़ौती में हनीमून मनाई जात है, हैं? हमार नया नया बियाह भई, हम हनीमून गइबे ना किहन, और तू बुढ़ौती में हनीमून मनावे जाबो, हैं? जा मर्दवा, शर्म ना लागत तोहरे, शर्म नाई लागत? हमार बाप हो तू, हैं? धस जाई, धस जाई हम, जब ऐसा कौनो मैटर होई। अरे बाऊ, ते पगलान है, झूठे तू गुस्साई जात है। अरे तो दादा हुआँ कहूँ ना जइहें, चुप रहते। हाँ, ऐसी कौनो बात नाई होई, हम कहूँ नाई जाब, जब हम जाबे तब तो जइहें हनीमून। जान लो अम्मा, ई कुल नौबत ना आवे, जान लो, और नाई तो फिर गड़बड़ होइ जाई। अरे नाई रे बाऊ, ऐसन कभो नाई आई। जीजा मेरे झुमका लाए दीदी से छुपाए के, जीजा मेरे झुमका लाए दीदी से छुपाए के, मैं पहनूं मेरे जीजा देखे चश्मा लगाए के, मैं पहनूं मेरे जीजा देखे चश्मा लगाए के, तूने मुझे तड़पाया जानू, मैं भी तुम्हें तड़पाऊंगी, छोड़ बलम मेरा पल्लू, छोड़ बलम मेरा पल्लू, मैं तो जीजा संग जाऊंगी, छोड़ बलम मेरा पल्लू, मैं तो जीजा संग जाऊंगी, जीजा मेरे झुमका लाए दीदी से छुपाए के। का रे, तोरे दिमाग खराब होइ गया भाई, हैं? तोहर जीजा ससुर झुमका तुहे पहिनाई पइहें, हड्डिया तूर डारब। का रे, हम नाई कमाइत का, हाँ? इतना मोट मोट चैन हम पहिनी और झुमका तोहर जीजा तुहे पहिनाई है, हाँ? मारब सरऊ, वनहू बेहोश होइ जइहें, तुहू बेहोश होइ जाबू, दोनों जनी। बता ले, जीजा मेरे झुमका लाए दीदी से छुपाई के, दीदी तोर बनवे बीत गई है। हाँ, बराबर तोर एको बचे नाई पाई। यही नाते आइंदा अभी गाना गायू ना, हाँ। अरे, हमें लागत है जाने तुम्हें जलन होई गई, जलन, हाँ, हमें लागत है जलन होई गई। जलन वलन नाई, कुल हमें नाई आवत नीचता, हाँ, लेकिन गैर मर्द के नाम ले तुम अच्छा नाई लागत, हाँ, वैसे हमार मूड खराब भाई भाई। अरे जानू, तू काहे मूड खराब होई गया, बताओ तो हमें। अरे जैसे कहा बा हिंदू में दिमाग में सठियाई जात है, वैसे सही होई गया है। बाऊ हमार हनीमून मनावे जात हैं, बताओ हमार नवा नवा बियाह भाई, हम हनीमून नाई गए, या हनीमून जाई हमर दवा नहीं तई। पूरा बताओ हम बिरादरी में नाक कट जाई हमार। जा ये सुखे के बाऊ, ई हनीमून उन कहाँ से ले आए, हैं? मने बताओ, तू खराब कइ देबो, घर के माहौल खराब कइ देबो। मने देखा तो बेटवा पतोह आड़े भुनभुनात हैं, हाँ? ई कुल का जरूरी है, हाँ? जब उनके लोग का ई नाई है, अब उनके लोग चूतिया हैं, ई नाई समझत हैं कि उ तो एक ठो नाम हो हनीमून। अरे जाई के कबो जिंदगी भर नाई घूमी है, जाई के अम्मा बाबू घूमी आवे। अरे नाई हनीमून जाए मथुरा, अयोध्या कुल घूम घाम के दर्शन है कइ ले कुल जगह ही बनारस, लेकिन दिमकवा में नाई कुल, हरदम इनके लोग के गलते घोरा रहत है दिमकवा में। तो झिनकू के पापा, ई कुल ना अब कहा करो कुछ, हाँ, होवे तो जोन होवत है। अरे फिर हंसबै, फिर हंसबै, बताओ, फिर हंसबै, हाँ, फिर हंसबै। अरे रामो राम, हमें छोड़ दो, हमें छोड़ दो, जानू छोड़ दो। अब नाई अम्मा बाबू के हंसी उड़ाए, छोड़ दो हमें। अरे अम्मा दौड़ो, हमार हथवा ऐसे है, दौड़ो। आई करे दहिजरा पूत, छोड़ नहीं तो छोड़, छोड़ हमरे पतोह का दोखी कान कहाँ का दहिजरा को नाती, छोड़ हमरे पतोह, छोड़, मारत है काहे रे? लिया तू कहियो अम्मा छोड़ दिया, नहीं तो छोड़ी नहीं, नहीं, आज मोटासा का मारी डाली हम। हाँ, ये हमरे अम्मा बाऊ का हंसी उड़ाई है, हाँ? हनीमून पे यही के नाते बाऊ से कही थी, ये मेहरारू है का हंसी उड़ावत है, हाँ? गाँव मोहल्ला सब सुनी हनीमून जाती तो कितना नाक कटी बताओ। हे, हम मजाक नहीं उड़ाए ना जाने, वो तो ऐसे हंसे ना हनीमून पे। अरे हनीमून ना भेजो, क्यों कहा था? और भेज दो तो कहूँ टहल घूमी आवे अगर बाबूजी का मन कहा था। और का चल जाओ देवी स्थान पे दर्शन कराई दो, कौनो जरूरी है बुढ़ौती में हनीमून हुए? अरे बाबूजी नहीं जानत होइए तब हनीमून में कहा थोई है। हाँ, आ जाए ना देतो घूमे टहरे देतो, जिंदगी में उनके काव है और घूम टहल ले। तो का मार खाए खाए, फिर मार खाए खाए। नहीं, हम जात हई, अम्मा ना मारो, बाबा तो आई के बाबा हम जाई थे। बताओ भाई बहिन, समझ नहीं होए चाही कि महतारी बाप जिंदगी भर यही में लगाए दे पाले पलोसे में बड़ा करे में। अपने लिए अगर महतारी बाप टाइम ना निकाल पावे, तो लड़कन का नहीं चाही कि टाइम निकाल के वो भेज दे टहरावे घुमावे के। हाँ? बताओ ले, ये गलती हुआ ना लड़कन बताए। हाँ, अपने जइए घूम आई, महतारी बाप घर ही रह जाती। ए बाऊ, कुछ सुनत है? हनीमून के दिमाग से निकाल दो, तुहैं कहीं जाए के नाई है घूमे टहरे, जान लियो। हाँ, काहे से कि कुल बहुत बेकार है, परिवार पे बहुत गलत असर पड़ी और सब बहुत मजा लिए। ए ससुर नाती, हैं? ससुर एक नाती कही गई, तू हमार उ कही दिया बा, हमार सपना चूर कही दिया बा। अरे हमरे आगे तू ससुर, तोरे आगे हम नाई। हाँ, जानत हो कि नाई जानत हो? हम तो जाए कर हम नैनीताल चाहे जौन हो जाई। बुढ़ऊ तू सठिया गया, हटा दिमाग खराब है गया, रट लगा के रखे है, हाँ। हम जात है अम्मा, अब बाऊ का समझाई दो, हाँ। जाने मन छुपके छुपके, सारी दुनिया से छुपके, तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। जाने मन छुपके छुपके, सारी दुनिया से छुपके, तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। जानत हो भाई बहिन, हम काहे इतना खुश हई, बहुते खुश हई। हमरे झिनकू के पापा I love you बोली ना, I love you, I love you सपना में हो, सपना में सुंदर होई गई। हम हीरोइन लागत रहन, वो शाहरुख खान, हम करीना कपूर लागत रहन। और कही ना I love you मटका, I love you. हमहू कहन I love you to, हमहू कहन I love you to. तब से झिनकू के पापा ख्याल में हम खोई गए, एकदम खोई गए हम। चलते चलते यूं ही रुक जाती हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाती हूँ मैं। क्या यही प्यार है? हाँ यही प्यार है, हाँ यही प्यार है। ई पासपोर्ट हम्मे लाओ, आ एका दे दिया, गेम जल जाए, एक नाते कितना करकच हो गया सुबेरे से। अरे का हो गया अम्मा, काहे बाबूजी का डांटत हूँ? हरदम डटते रहा थी, इतना भोला सीधा साधा ससुर हमार। देखत है दुल्हनिया, ये इतना उचित काम करती नाई बिल्कुल, हैं? अनुचित काम करिहैं तो लड़के रोक लगइहैं, तब ये होई कि ऐस नाई वस। पासपोर्ट लाहिन दू ठू। अब कहा थे कि तुम्हें नैनीताल लेके जाब हनीमून पे, बताओ ले, ये कौनो उम्र समय हो घूमे के? ये अम्मा, काहे नाई जाबू? अरे जाओ, मथुरा वृंदावन घूम लेओ, नैनीताल घूम लेओ, बनारस घूम लेओ, कुल जगह ही घूम लेओ। जिंदगी क्या कौन भरोसा है अम्मा? आ घूम टहल लेओ, का होई गई, हम हई नाई, हम कुल संभाल लेब अम्मा। निश्चिंत होई के जाओ, घूम लेओ। अब जाना तो दुनिया देश से कौनो मतलब नाई है। चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, गली जा रही है हड्डी धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। समझू कि नाई समझू? जिंदगी में कुछ है नाई। नाई। आ जाओ बुढ़ऊ साथे घूम टहरि आओ, हम यहाँ हई, जानो? अरे भली भई झिनकुआ जौना मेर तूफान मचाए बाटे, करकच किहे बाय कि बाऊ चला जइहैं तो यस है, वस है, फलाने है, ढकाने है। बस एतना बात है, देवर जी का मनाइब हमार चुटकी में काम है, मिनटों का। और का कहि दिया तो अब्बा एक्का दिन में हम मनाई लेई, हाँ। अब परेशान ना हो अम्मा, जाए तू आपन चुप्पे चुप्पे बैग पैक करो, वन्ने देवर जी का मनावे काम हमार हो, हम उन्हें मनाइब, ठीक है? ठीक है मोटकी, अब ते जैसे कहत है, घर के बड़ी तही हुए, अब जैसे कहत है वैसे हुए, जात है बैग वैग पैक कर लेब, ठीक है, ई बहाना राम का चर्चा कर लेबै। हाँ, नाम है तेरा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। दुल्हनिया जात ही, बैग वैग पैक कर लेत है, हाँ? हाँ, जाओ एकदम निश्चिंते। अब्बा हम देवर जी का और नहीं, अपने झिनकुआ के बाऊ दोनों जनी मनाई लेत है मिनटों में। हाँ, बाबूजी खुश होई जाओ तू, ले जाबो अम्मा के घुमावे। अरे तब्बे तो तुहें इतना मानित है हम, तो सब कही अपने बड़की पतोहिया के ज्यादा मानत ही, यही में तोहरे गुड़ा बहुत ज्यादा है। ऐसे टेंशन तू ऐसे सॉल्व कर दिए थे, तब यही के नाते तुहें मानित है। जाओ सब जनी जाओ, तैयारी करो, तैयारी करो। अब बिहान के जानो ट्रेन है, ट्रेन में बैठाए के तब्बे निश्चिंत हुआ भाई। ठीक है मोटका, हम जाइत है सामान पैक करे। कही तो दिहन है अम्मा बाबूजी से कि हम कुल मैनेज कर लेबै, लेकिन भेजी कैसे हनीमून पे बाऊ कयो, हैं? कैसे उनके जिद पूरा करी? अब भाई काहे न जिद पूरा हो, उन्हों सबके उम्र समय हो, हैं? हमरे सबके रह गई जिम्मेदारी निभावत निभावत, आज तक कहूँ जाए नाई पाए हैं। यही बहाना घूम टहल ले हैं, पासपोर्टो निकाल लिए हैं बाबूजी। कौनो तिगड़म लगाई जोने देवर जी मान जाए। हाँ, हमारे साथ हैं रघुनाथ, तो किस बात की चिंता, शरण में रख दिए जब माथ, तो किस बात की चिंता, हमारे साथ हैं रघुनाथ, तो किस बात की चिंता। भाई बहिन, हमरे साथे साक्षात भगवान राम के आशीर्वाद रहत है, तो हम्मे दिमाग के कमी है? अब्बा एक न एक तिगड़म लगाई लेबै, और देवर जी से फट से मान जइहैं, और का? काहे से कि अम्मा बाबूजी के वचन दे दिए हैं, तो घूमे जाबे करिहैं। हाँ। हमारे आंगन में तुम्हारा क्या काम है, मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है? जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी लंबी उसका भी बड़ा नाम है। सीढ़ी को लगा दो, सीढ़ी को लगा दो, जीने का क्या काम है? मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है? मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है? जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पे लेटा दो, बिस्तर पे लेटा दो, बिस्तर का क्या काम है? मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है? मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है? भाभी हो, जाइत है एकरे नैहरे, शादी बियाह पड़ा बाटे। हाँ, तो तेलवानी भत्तवानी का बियाहे का 2 दिन पहिले जात है, बियाहे का तेलवान भत्तवानी अटेंड करिहैं। तो जाइत है, अम्मा बाबूजी हईन नाई, कहीं बाहरे गए हैं, अइहैं तो बताई दू भौजी, ठीक है? ऐसन है देवर जी और देवरानी जी, चुप्पे चाप जाओ, घर में बैठ जाओ, एक पर कहूँ जाए के नाई है, हिले के नाई है। अपने घर में एक वसूल निकला है कि केहू आज के बाद कहूँ घूमी नाई, टहरी नाई, घर में दबदबाई पड़ा रही। दहिजरा पूत नहीं के, तोहरे ही नाते कुल हुअत है, है नतियो गाड़ा, तोहरे ही नाते हुअत है, तू ही ई उसूल शुरू किहे है कि घूमे टहरे केहू नाई जाई। अगर जान लो, अगर हम जाए नाई पाई नैहरे, तो तहार मुड़वा में के कुल बरवा उखाड़ लेबे, को बची नाई, दहिजरा पूत नहीं तई। अम्मा बाऊ जात रहिन घूमे, तब वही अरन्ना डालिन है, नया नियम शुरू किहिन है। अगर नैहरे ना गए तो तुम्हें तलाको दे दिया भाई, ये जान लिहो। अब बतियावे जात ही रे भौजी से, ये काहे इतना बोलत है? अब मना कहता राखी लगा जो बनिया खींच ली तोहर। हाँ, अरे भौजी, के नियम लगाइस है कि बाहरे नाई जाए सकित कहूँ, हैं? केकर नियम लग गए दादा ऐसन? और कहूँ यहर बार घूमे नाई जाइत है ना, अपने मेहरारू के नैहरे जाइत है ना। ऐसन है, आज तक बाबूजी ससुरारी अपने नाई गए हैं, तो इतना बड़ा होई के वह ससुरारी नाई गए तो तोर लोग कैसे जाबो? आ चुप्पे-चाप घर में जाओ बैठो, हम तो इजाजत नाहीं देबै जाए के। और जान लो अगर गयो तो फिर बहुत बहुत बड़ा काव हंगामा होइ जाई, हम कुछ बताउ नाहीं पाइब। ई जान लो, तो चुप्पे-चाप जाके बैठ लियो। ई तो भाई बहिन बहुत परेशानी में हम पड़ गए। मेहरारू के नैहरे जाए ना दी तो बार बीन लेई, हाँ? अब भाभी के आज्ञा ना मानी तो बाबूजी जात रहिन घूमे नैनीताल, तो उन्हें कैसे हम रोकब? बहुत धर्म संकट में पड़ गए ही हम, का करी, कुछ दिमागवे नाहीं काम करत है। ऐसन है, जाओ, जाओ, जाओ अंदर जाओ, कहूँ जाए के नाहीं, एक पैर नाहीं बढ़ावे के है। हाँ, केहू जनी चल गओ तो फिर बहुत दिक्कत होइ जाई, जान लिहो। ऐसन है, जब भौजी कहत ही नाहीं जाए के है, तो फिर नाहीं जाए के है, जान लियो, चलो घर में। अरे दहिजरू पूत, तार खून पी जाबे हम, तार मांस चिचोर के खाई जाबे, जान लियो। हम नैहरे जो ना जा पाए, हमार कुल बहिन, हमार सखी सब जुटी हैं। हाँ, और शादी में हम नाहीं जाबे का? बतासा के शादी में लुटाई? हाँ, पैसा के लुटाई जो हम नाहीं जाबे? और हम जाबे नाहीं, हमें 50,000 रुपया चाही, और नाहीं देबे तो जान लियो अंजाम बहुत बुरा होई। कैसे सुधरी है तो सुधरी रहे दियो हमें, हम अपने रौद्र रूप में ना आ जाए, तार नहीं तो एको करम दहिजरू नाती नहीं तो, तार एक करम नाहीं छोड़ब हम, हाँ। बताओ ले, नैहरे इनके दहिजरू पूत के नाते हम ना जाई। इन्ना सबक सिखाइब हम, ले जाती कमरा में, बिना मारे दहिजरू पूत के छोड़ब नाहीं। इन्हीं नियम निकाले हैं। अब आए ना ऊँट पहाड़ के नीचे, अपना घूमे के नाई पइहें तो बहुत खली। अब बाप महतारी घूमे के कहि दे, तो कुल कुल करम होवे के लागी। हाँ, ई घर घर के कहानी होई गया बाटे। बाप महतारी आपन जीवन व्यतीत कइ दे इन्हीं लोग के चक्कर में। अब बाप महतारी के बारे में केहू सोचे वाला नाई है, लेकिन मोटका देवी के रहते हुए ऐसन कुछ होए नाई पाई, जान लो। अरे पतोहिया, का कहत है, जाई बैग वैग पैक करी अब से, हाँ? पतोहिया तो सही कहत है, जाई घूमे हम। ए अम्मा, सही कहत है, जाई घूमी आओ। हाँ, जिंदगी भर यही लड़कन में तो तू रह गयू। आ तोरहू उमर है कि तू यह उमर में जाओ देवी देवतन के दर्शन करो। हाँ, और जाओ तू बैग वैग पैक करो। देखो देवर जी, तुहसे जरूर जाए कहिहैं अब्बे कि अम्मा हो चल जाओ तू घूमे। हाँ। ठीक बा पतोहिया, हम जाइत है। पूछ जरा पूछो हमें क्या हुआ है, कैसी बेकरारी है, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है। भाई बहिन, काम हमार बनता बन गई। हम्मे लागत है एकदम परफेक्ट तीर निशाना पे लगा है। देवर जी खुद जाके अम्मा से कहिन ना कि अम्मा चल जाओ घूमे, तो हमार नाम मोटका नहीं, जान लियो। हाँ। अरे ये बूढ़ा, ये हमार गोड़वा तनी भर दबाई दे तू, बहुतै दर्द पीरा है, बहुतै। ये बुढ़ऊ, इतना दर्द पीरा है, कैसे घूमे जाबो, कैसे टहरबो, हैं? बताओ तनी, हाँ? इतना दर्द रही जाओ। भाई बहिन, जाए के अम्मा बाबू का कहि दी, जाए घूमी आवे, और नाहीं तो हमार मेहरारू हमें जिए खाए ना दी, ई जान लियो, नैहरे जाए के ना पाइस जाओ, तो हमें तलकवे दे दी, ऐसे बढ़िया हम कहि दी अम्मा बाबू जाए घूमी आवे। हे अम्मा बाबू, सुनत हो तोहरे लोग, हाँ? सुनत हो? का बाबू, का कहत हो? कही था बाबू, जाए के घूमी आओ, जब पासपोर्ट निकाल लिए हो, का कहत हो ना, जाए घूमा आओ, टहरी आओ, है, का करबो घर ही सब प्यार के कटिया दैया होई गए, जाए घूमी आओ। अरे नाई बाबू, जब तुम्हें नाई पसंद है तो का जाई, रहे दे। अरे नाई बाबू अम्मा, हमें हमरे गलती का एहसास होई गया कि हम गलत करत रहन है। हाँ, एक दिन हमें भौजी कहूँ घूमे नाई दिही, तो उन हम घुटे लागेन कि कमरा में कैसे रही हैं, तो तोहरे लोग भला कहूँ नाई जाते आते कैसे रहत होबा, यही नाते कही तो चला जाओ, तोहरे लोग घूम ही आओ। अरे कहाँ के जात बा घूमे बाबू? अरे भौजी, अम्मा बाबू जात ही नैनीताल घूमे गर्मी महीना में। अच्छा, हम तो जनते नाई रहन बाबू के घूमे घुमावे जात है। हाँ। भौजी, जे कहते तो हमहू लइके मेहरारू चल जाइत ससुरारी, मेहरारू खुश होइ जात हमार। ए भैया, लइ नाई जा तो लइ जा, तुहू घुमाओ टहराओ। जाओ, अभी कौन उमर समय उकई गया है, जाओ ससुरारी घूम के आओ तुहू, जाओ। सही भौजी। सही हो देवर जी, जाओ घूम आओ, जाओ। जाइत है भौजी, जाइत है, अब हमार मेहरारू खुश होइ जाई। मान गए रे पतोहिया तो का, कैसे मनाए है ते? हाँ पतोहिया, कैसे ते मनाई लिए, हम समझ नाई पाए ना, कैसे हमसे नीम कइ लिए, हाँ? हम तो जानत नाई हैं दादा, कैसे ते कहवाई लिए। अरे अम्मा, हमरे दिमाग है, तोहरे मोटका देवी के दिमाग है ना, एक दिन में उनके हालत खराब कइ दिहन है। और का, अब जाओ तोहरहू पास घूमो टहरो, हाँ, एनहू पास घूमे टहरे, आ हमरहू पास घरे रही घूमी टहरी, हाँ। तो भाई बहिन, हमरे वीडियो से कुछ सीखो कि नाई सीखो, कुछ समझ में आए कि तहार महतारी बाप अगर बूढ़ पुरनिया होई गए हैं, तो एकर मतलब नाई कि आपन खुशी त्याग दे, आपन शौक त्याग दे। ओनहू लोग के खुशी है, इच्छा है घूमे टहरे के, तो भरपूर उनके साथ दो कि ओनहू जाए बाहरे घूमे टहरे। और का, जैसे तोहरे पास के इच्छा होत है, ऐसे एनहू पास के इच्छा होत है। हाँ, तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर किहो और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ। और आप लोग के सहयोग के बहुत जरूरत है हमें, आप लोग सपोर्ट बनाए रहिए, तब हम आगे बढ़ पाए। हाँ, तो भाई बहिन, धन्यवाद हमार वीडियो देखे लिए।